सब्जिया में? कहियो सही से पड़ा बाटे आज तक, जौन आज सही रही? कबो दलिया में नमक नाहीं रही, कबो सब्जिया में नमक नाहीं रही, कबो तेज कइ देबू, कबो कम कइ देबू, कान का सीख सिखाए ही अपने नैहरे से। अभी तक खाना बनावे के सहूर नाहीं है तोहरे पजन के। का करी, पेटवा भरे के नाते खाए के परत है, नाहीं तो बिना मारे मर जाब, नाहीं खाब तो। अरे दादा रे दादा, बुढ़िया के पारा गरम होइ गया। कौन जरूरी रहा साँप के बिल में हाथ डारे के लड़का के? चिपा मार के बुढ़िया खात रही, खाए लिहे दे होती ने। लेकिन आदत बा ना टोके के, एक तो समनवा में हम बैठी हन, अब्बा हमरे ऊपर ना उतार दे पूरा गुस्सवा। आ तू हो मटकनो, इन्हन के बता नहीं पइतू केतना नमक पानी पड़ी, रच के धई देतिन पूरा खाना, इतना महंग महंग के सब्जी लाओ, आ कच्चू काम लायक नहीं बनाई धरतिन कुल। दोनों टाइम, दोनों टाइम आधे पेटे में खाई थे हम। मटकनो नहीं तो भैंसियो, इन्हें तो लागत है खाना पानी घर दुआर से छुट्टी ले ली यही ने ना। इन्हें नहीं कौनो चीज से मतलब है। कहो बूढ़ा, हमरे गलती अब तो हमें बोलबे करे थियू, दूसरहू गलती अब तू हमें बोले लियो। काहे, काहे लेकिन बताओ ई तू हमें? मटकनो, बोली से तो बहुत मरचा लागत है तुहें। घर के बड़ी बड़कवा तू हो, तो तुहें नहीं बोलते जाई पड़ोसी बोले। तुहें सिखावे चाहे इनके बतावे चाही, कैसे बूढ़ा खाना खातिन, कैसे बूढ़ा खाना पसंद है, लेकिन तू काहे बतैबू? मटकनो, तू काहे बतैबू? तू तो चाहते हो कि हम बिना खाए मर जाई, तोहार राजम राज होइ जाए, तोहारी घर में चलती चले, लेकिन ई तोहार चली नाई मटको, अब हम मरब नाई। मने तब तू का चाहत हो बूढ़ा, जिंदगी भर हम भीतरे घुसरल रही? दू दू ठो देवरान, अच्छा चली हमहू लपटी आई अब खाना पानी में, घरहू करी बाहरो करी, हमरे नाई बर्धा जैसन जांगर बाटे कि घर से ले बाहरो तक करी। और ज्यादा नमक तेल नाई खाए के चाही, सेहत के लिए अच्छा नाई होत है। कम तेल वाला खाना खाओ, कम नमक वाला खाओ, तब जीबू 2-4 साल औरो बूढ़ा। जहाँ 1 साल जिए, तहाँ 2 साल जीबू तू। डॉक्टराइन आहिन हमरे घरा, डॉक्टराइन हलवाई लोग के बिटिया लोग। पेट भरी नहीं हमार, खाब नाई तो का जानी कैसे जीबे हम। 1 साल के बदला 4 साल जियावत हिन। अरे ई मेर खवाई रही ना, 6 महीना ना जिया मटकानो भैंसियो। अरे बूढ़ा, खनवा नाई खाबू तो दूध ले आई थई, 1 किलो झकुआ ले लियो, पी लियो। लाई देबे तब तो पियबे घोटारी। हलो दखिना, ले दे दे दूध ले जाके। लो जीजी दूध वाला। हलो ढकुआ ले लियो, भर के गिलास केसर वाला दूध लाए, ढकुआ ले लियो बूढ़ा, ढकुआ ले लियो। देखात बा हमरे खुकटारो केसर वाला दूध हुए। केसर वाला दूध पियत तो कैसे निहारत हिन खुकटार भतरा काट, जैसे इनके बाप दादा कमाई पीत है हम। देखो बूढ़ा, हमरे गलती डांटो, मारो, गरियाओ, काटो, कुल करो, हम बर्दाश्त कइली, लेकिन बिना गलती के हमार बाप भाई नैहरे जाबू तो हमसे बुरा केहू होई नहीं, जान लियो तू। घुघुटारो, जब्बे मुंह खोलो तब्बे जहरवे उगले तू। जब हम कुछ बोल देई था तो तोहरे पजन के बड़ा कन मनई लागत है। काहे लागे? जब वही मुड़ के बोलबू तो वही मेर के जवाब पैबू। गलती होई गया सासू अम्मा, हाथ जोड़ के माफी मांगी था। ना लड़ो झगड़ो, दोनों टाइम ऐसे लड़ेलू झगड़ेलू खाए टाइम पे, अच्छा नाई लागत है, बियाह नाई लागी ऐसे लड़ाई झगड़ा के खाना खाए जाई तो। हम तो सोचे रहन कि नीक के अच्छे से रची के बनाई था कि जने बूढ़ा के मन के बन जाए, तो तनी भर तारीफ सुन लिए बे। ई नाते हम पूछ दिहन सासू अम्मा, लेकिन हम गलत रहन, हमसे गलती हो गई सासू अम्मा, अब हम कब्बो नहीं पूछब। हाँ, हाँ, ठीक बा, चलो अपन अपन काम करो। बड़ी आहिन, इनके तारीफ के पुल लगाई दे, तारीफ करे लायक खाइए उतारे सब है। नहीं बूढ़ा, हमरे सब तारीफ के काबिल नहीं हन, तू है तोहार बिटिया हिन तारीफ के काबिल, हमरे सब तो गोबर गणेश है। अच्छा बूढ़ा छोड़ो, ई कुल झगड़ा बवाल तो रोज लाग रहा था। ई बताओ, जन्माष्टमी अपने घर आसो मनाए जाए जैसे हर साल ये मनाए जात रहा? काहे नहीं मनाए जाए? हमन पूछे वाली कौन बात है? जौन चीज हर साल जैसे कई जात है, वही मेर के कई जाए। सो जौलिक जिंदा है तौलिक करब, और जब हमन आई रहा तो अपने अपने मन के किहो सब जने। अच्छा हमार जीजी, तब तो जन्माष्टमी बिहाने हुए, और कितना तैयारी करे के बाटे जीजी, कुल हो जाई हो दखिना, हाँ, भगवान के नाम लेके कुल काम हो जाई पूरा। हाँ, बिहान तनी सब खेल उठ जाए कुल जनी, और हम जाब गाँव मोहल्ला में जनाए आए सबके। अब खाए पिए के बंदोबस्त करे के हमार जिम्मेदारी बा जीजी, हम कई दिया। और हाँ हमार जीजी, जो निहार काम रहे दोनों का हम संभाले। अपने गाँव मोहल्ला में जनाए कई ओकरे बाद तुझे में बैठ जाबू। सोहर ओहर याद करे रहो मटकनो, जब भगवान कृष्ण के जन्मवा होई तो पूरा सोहर गाए पड़ी तुही के। अब पूरे गाँव मोहल्ला कको घर छूटे के नहीं चाही, सबके घरे जनाए और सभे आई। 12 बजे के बाद फिर जन्म होई ना कृष्ण भगवान के। हाँ हाँ सासू अम्मा, अक्को घर नहीं छोड़ो, सबके जनाए आई। हमरे कृष्ण भगवान के जन्मदिन बाटे, तो ऐसे थोड़ी ना भुलाई जाबे हम। पूरा धूमधाम से, धूम धड़क्का से हुई। का बनाए हो ललका भौजी? रोटी सब्जी और सलाद है खाना में आज के। खा ले रे चंपो बसंतिया, खा ले, रोटी सब्जी बना बाटे और मक्खन लगा के रोटी बाटे और दूध बाटे केसर वाला, पी पी ले जा अपन दू दू गिलास। खाओ तू अम्मा रोटी भाजी, हम नहीं खाबे रोटी भाजी। हाँ, हमहू नहीं खाबे रे अम्मा, हमहू नहीं खाबे रोटी भाजी। दोनों टाइम रोटी भाजी दाल भात, रोटी भाजी दाल भात, कचाई गया हन। तब का खाबे रे बहिनी? मुर्गा। मुर्गा खाबू? हाँ, मुर्गा खाबे। राम, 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 राम। बूढ़ा, अपने बिटियन के समझाओ दादा, हमरे बस के तो बाय नहीं। हमन की बात तो मनिहैं नाई, अपने समझाओ, समझाओ दादा, एन पचन मुर्गा खइहैं मुर्गा। बिहान जन्माष्टमी होए, का रे चंपो बसंतिया, पगलाई गहो का रे तोर दुनो मिली? बिहान जन्माष्टमी होए, घर पे पूजा होए, गाँव टोला मोहल्ला के मनई अइहैं, गाना होई, बजाना होई, कृष्ण भगवान के जन्म होई, पूजा पाठ होई, सब भूखा पियासा रही, और तोरे दुनो मिली कहत ही मुर्गा खाबे? अम्मा, हम कुछ नाई जानत, हम मुर्गा खाबे तो मुर्गा खाबे, नाई तो अनशन पे बैठ जाबे, अन्न पानी कुल छोड़ देब जब तक मुर्गा नाई आई। अरे चंपा बसंती, वह दिन बड़े जनी मछरिया लाए रहे तब नाई खैरू दबाई के, जौन आज फिर कलकलाई गी मुर्गा खाबे। मुर्गा उर्गा नाई बनी, चाहे भूखी रहो, चाहे जौन मन तौन रहो, नाई बनी तो नाई बनी। बिहान हमरे सब भूखी पियासी रहब, पूजा पाठ होई, कृष्ण भगवान के जन्म होई, और तोहरे दुनो जनी मुर्गा खवासी हो। का वह दिन मछरी खिया दिहु ललका भौजी हमन के दबाई के? मोटका भौजी काटा गड़िया कहाँ के खाए पाए रहा खाना? हम तो नाई खा पाए रहे, हम नाई खाए रहे, हमें मुर्गा चाही, चाही तो चाही, मुर्गा चाही बस, हम नाई खाब रोटी भाजी। देखो अम्मा, अपने पतोहन के समझाई लियो कि बनाए के मुर्गा हमन के खवाए दिए, ओकरे बाद बिहान चाहे जौन करे, हमरे से नाई मतलब है, हमन के आज खाली मुर्गा चाही मुर्गा। अरे बूढ़ा, ई बिटिया होता है कि कौनो चुड़ैल उड़ैल हो दादा, भूत प्रेत हुआ। अइली है मुर्गा खाबे मुर्गा खा, तू भूत प्रेत मोटकना, मने हमरे सब मुर्गा खाए के मांगी थे तो हमरे सबके भूत चुड़ैल लपटियान है। देखो, जिद ना करो, खाए लो जौन बना बाटे मुर्गा मछली, जन्माष्टमी होई जाए तो मंगाए दे, खाए ली। अभी नाव ना लिया मुर्गा मछली के। अरे बहिनी, तोहरे सब जनी न कौनो तीज जानो न त्योहार जानो, तोहरे सबके बरहो मासी लागा रहा था मुर्गा मछली, मुर्गा मछली। आए बताओ, यही मेर के खवाई रही ना तो तोहरे सबके नरको में नहीं जगह मिली, नरको में। तोहरे सबके अभी तो नीक लागत है खाए में, लेकिन तोहरे पजन के जौन लड़के बच्चे हैं ना, उनके ऊपर फर्क पड़ी, समझियो? भगवान के नाम लियो, राम राम भजो, राम राम। मुर्गा मछली नाही। हे झिनकुआ का अम्मा, खाना वाना होई गया है? बहुत तेज से हमरे भूख लागा है। आओ, आओ झिनकुआ के बापा, आओ दादा, तू ही संभाल पाइबे अपने दुनो चंडलिनिया बहिनियन के, और केहू नहीं संभाल पाई। आओ जल्दी से आओ। हाँ, खुशबू तो बढ़िया आवत बा। लाओ मोटकी निकार तो खाई, बहुत तेज से भूख लाग बा। लाओ खाई और सूती, आराम करी, बहुत थक गया हन। आराम बाद में कियो झिनकुआ का बापा, पहले अपने दुनो बहिनियन के संभारो, तब अब्बे खाए और आराम किहो। इनके दुनो जने जिदियान हन कि हमें मुर्गा खाए के बाटे मुर्गा। और बिहान हो जन्माष्टमी, अपने घरे जनवे करत हो कितना धूमधाम से जन्माष्टमी मनाई जात है। के कलकलान है मुर्गा मछली खाए के? के हुए? बड़े जनी हुआ तहार दीदी, जौन दुनो बजुइयन खड़ी हैं तोहरे। भैया वह दिन मछली लेके आए रहे हो, हमरे सब खाए नाई पाए रहे। बड़की भौजी करी जरा काटा, वही में सब बझाई जरा। और सराय लल्लाई के छोड़ल खाना, फिर मने नहीं की इसकी खाई लियो। वह दिन हमरे सब पेट भर के मछली खाए रहे हैं, आज मुर्गा चाही बस, और कुछ ना जाने था। हाँ भैया, हमरे सबके मुर्गा खाए के बा तो खाए के बा, रोटी सब्जी तोहरे लोग के खाए का तो खाओ, लेकिन हमरे सब नाई खा। जौलिक मुर्गा नाई बने, तौलिक हमरे ना कुछ खाब ना पियब, अनशन पे बैठ जाम, अनशन पे हमरे। अच्छा, तोहरे दुनो जनी अनशन पे बैठ जाबू तो बैठ जाओ, बैठ जाओ अनशन पे। खाए के तो रोटी सब्जिए पड़ी, चाहे जौन मन तौन होई जाए। और ज्यादा जिद करबू तो अब्बे, अब्बे अपने टेम्पू निकारब ससुरारी के। आ दुनो जनी निकले जा, तोहरे दुनो जनी दुल्हा के लगे छोड़ के चले आई। वही ससुरारी में जाके नौटंकी दिखायो, यह नाई बड़ी आहिन महारानी लोग मुर्गा खाए, मुर्गा खइहैं मुर्गा। अरे बड़े जनी, इनके दुनो जनी अनशन धरे का दिन खइहैं नाई खइहैं तो मुर्गवे तो खइहैं। जिदियान है मनिहैं नाई, तो कौन कहीं गाड़ी घोड़ा नाई बाटे अपने घर, साधन होई का है। ले जाओ बड़े जनी, ले जाओ, छोड़ जाओ पतन के घरे। वही खाए मुर्गा अपन, अपने बूढ़ी बूढ़ा लड़के बच्चन के लेके। यहाँ तो नाई मिली। माई नहीं तो तोहरा दुनो जनी कलकलानी मुर्गा मछली खाए के, जौन सुख और आराम चैन से यहाँ बाटू ना, वहीं जब जाबू, कई के खाबू तब पता चली भी लागे। हतार काटो लुआ रे, हम रुके रुके की है, और तोहरे सब जनी एक एक से कला के भगाई जात हूँ यहाँ से। मानी जाओ नहीं तो खदेरी जाबू अब यहाँ से। अरे अम्मा कुछ कई के संभार ले, संभार ले, नहीं तो बड़का भैया सही में ले हमन के छोड़ी आई है। हम नहीं जाए चाहे तो भतारी की है अम्मा। हाँ अम्मा, बड़के भैया समझाई ले, तोरे समझाए समझ जाइए बड़का भैया। हमें ना ले जाए छोड़े, हम ना जाए अपने भतार की है, नहीं तो गुस्सा मइया भैया ना तो जिदियाए के ले जाए छोड़े यहाँ, तब के रक्सा लेके गया छोड़ा तो टेम्पू हो गया है। भतार काटो लुआ के नहीं तो कांड करो अपने और फंसाई दो हमें, हम परेशान होई अब। हे चंपो बसंतिया, अपन बोरिया बिस्तर बांधो, बांधो अपन बोरिया बिस्तर, ले चली तोहर पजन के छोड़ के आई था हम। चलो ही मुर्गा मछली खाओ अपने ससुराल में, चलो। नहीं भैया, नहीं खाबे मुर्गा, हमें ना ले जाओ भतार की है। हम खा ले सब्जी रोटी भैया, सब्जी रोटी का नून रोटी खा ले भैया, लेकिन ना ले जाए ना लियो। हाँ भैया, हमहू खाई लेबे, जौन बनी तौन हमहू खाई लेबे, लेकिन हमरे सबके ना ले जाओ छोड़े, नाई खाब हमन के मुर्गा, नाई चाही मुर्गा। नाई, बहुत दिन होई गए तोहर पचन के आए, रक्षाबंधन होई गए, पंचमी होई गए, कुल तिहरवे होई गए। चलो अपन बोरिया बिस्तरा बान्हो, दुनो जनी बान्हो, चलो बोरिया बिस्तरा। अरे बनवारी बेटवा, जाए दियो, तोहार बहिन होए, अब यहाँ कुल तिहरवे आवत है, लड़के होए, जाए दियो, रह दियो। मांग लिहिन मन कहत रहा, बोल दिहिन, तो कौन कहीं बनाई खियाए उठा, जाए दियो बाबू, रह दियो। तू ही मूड़े चढ़ाई अपने दुनो बिटियन के, तब्बे ससुराल में नाई पचन के गुजर बसर हुअत है। शादी बियाह कराए दिहन कि अपने घरे दुआरे रहे, लेकिन 6-6 महीना आए के ही रहत हिन। 2 महीना ससुरारी में तो 6 महीना नैहरे में रहत हैं। हाँ भैया, कहबो काहे नाई, हमें मुड़ा चढ़ाए हन, महतारी होई ना, इही नाते। ये झिनकुआ का पापा, रहा दियो, जाए दियो, बिहान जन्माष्टमी होए, मनाई लियो देही। कहत ना कि नाई खाब मुर्गा मछरी, नून रोटी खाइ लेब, सब्जी रोटी खाइ लेब, कुल खाइ लेब, तो होई जाए दियो। उनके सबके मन कहत था, उनके सब बोल दिहिन, होई जाए दो झिनकुआ पापा, गुस्साओ ना। आओ बैठो, हथवा गोड़वा धोइ ले, निकाल दी था खाना खाओ। ठीक है मोटका, आज तो छोड़ दिया था। ओही लागे बोरियो बिस्तर नाई बांधे देबे इन पजन के। ओही लागे ओही हाथे गोड़े लइ जाके छोड़ के आइब इन पजन के। हाँ, हाँ, ठीक है झिनकुआ बप्पा, वैसे करो। बनवरियो दहिजरू के पुतऊ, हम कहन कि रहे दे बाबू, तो हमें चार ठो बात सुनाई दी। और मेहरिया कहिस तो पट से मान गई। जोरू के गुलाम है यह, जोरू के गुलाम। दहिजरा का पुतवा। मोटकी, जल्दी से निकार खनवा, हम घर में तो रही नहीं चाहित है। हमार तो दिमाग खराब हो जाता घर में आउते घरी। अच्छा ठीक है झिनकुआ बप्पा, गोड़वा हथवा धो, हम निकलवाई था खनवा। या हम नाई खाबो अब, बहरवा सरम ले वहीं बैठ के हम खाब। यहीं खाओ तहरे लोग। दखिनहा ललका, एक ठो थरिया में ला रोटी, सब्जी, दूध, दही, सलाद, जौन बना है तौन लाओ कुल। लाओ, ले जाए दे झिनकुआ बप्पा खाई ले। ठीक है जिज्जी, परस देते बड़े जनी खाना। ओ हाँ भैया बाबू लोग, जब सीधे अंगुरी से घी नाई निकला था, तब अंगुरी टेढ़े करे के पड़ा था। वही में कि हमार दुनो नंद हिन, सीधे सीधे मनिहैं नाई, इही नाते तनी में डेरवा धमकाए के पड़ाला।